समाज में बैठिए तब पता चले, जो रियासत ही खड़ी करे है, ऐसे ना खड़ी करे है, मेहनत करे, ईमानदारी की रियासत आ खड़ी है। मेरी माँ, कौन गलती बा? हम तो कुछ करे ना है। का बा? आय? का बाबा? ए भैया, चलो ऊपर बैठ, बैठ। चोर आई, चोर आई, कहाँ का चोर आई? जिन मारा हमरे भैया है, जिन मारा हमरे भैया है। अरे राम हो, इतना ससुर तकाई लाग गया, कुछ काई बात नहीं न। जेकरे हियाँ चला जा, जान परत खरीद ले यहाँ। आई नेवता हकारी जाए, जौन कवाए बा, उका तू वही कवा तू। अब तू कहबे कि जौन अटे, जो सरग के तरई कवाए, तो ना खवाए। ये जान ले। दुलहिन हो, तनी एक गिलास पानी लावा। और दादा? का हाल है हो? बैठा। बढ़िया है। कब आया? सवेरो आए दादा। अच्छा। लखर लखर रात कई दे एकदम। नहीं तो ठीक अटे, अपने घर अटे ना, रुक जा, जौन अटे। जाया का दो दिन, तोका का तो गदेला है। ठीक है दादा, हम ढेर दिन मिले होई गरन, हम कहे दादा से मिले तब अच्छा। हाँ, वो तो अम्मा का हाल है? बढ़िया है। चला, बढ़िया चाहिए। और का तई कहो, और तोरे बाबू जौन अटे, जौन कहत रहे नु, ओकर नौने नहीं आवता है, उनके फलाने की लड़कियों को देखवरिया करे, का कहें? अरे, सही नहीं रही लड़की, ना कर दे। जाए दा, का मतलब है उनसे? कौनो मतलब है? खाया होया कुछ? हाँ, खाए यही सवेरे शायद खाब तो है ये। हाँ, वो तो आइए है। और जौन अटे, ये कहा था ही, काहे पे जाया? हाँ दादा, अपने घर समझ के आई था। हाँ, हाँ। बहिनी घर जान ला, अपन घर। हाँ भाई, देखा, कौनो बात नहीं ना, भगवान की दुआ से जान ला, सब भरा जा रहा है, कौनो दिक्कत ना है ना। ठीक है, फिर हम जाते हैं, दीदी को भेजते हैं। हाँ, जा, हमको भेजा, कदा गिलास पानी लेता हूँ। ठीक है, ठीक है। ठीक है। काहे जाया शर्माया जी? अहो माई, तू पोछा लगावत हिया, कपड़ा रगड़त हिया पर साड़ी। अम्मी, पोछा लगावत ही। अखियाँ देखाबो तो अखियाँ निकाल लेतो है, मुझे से बिटिया। एको साड़ी लेके आया है जौन लोथारत है। अम्मी, हमका हमेशा बिगड़त रहा तो दीदी, कितना मया तो बहुत तोहरे ही। चुप रह तू, हमका का बोल दिया, तो का बोलत दिया ना? दीदी तो लइके आए हैं, तू का लइके आया है? तो हम माई बाप का दे हैं यहाँ। अम्मा देखा, हमका बोल देवा कर, लेकिन हमरे अम्मी बाप का, हमरे पापा का, भैया जिन बोला करा, बहुत बुरा लागत हमहू का। चुप रहो, नहीं अखियाँ निकाल ले तो है। बुरा इतना लागत है, ना लइके आवे के, ना जाए के है। जबान कितना चलती है, हाथ चला लिया। जबनिया चलती नहीं है, जबनिया तोका हमका हुकुम लगावत है। दीदी बहुत माया दिया। हाँ। दुइ तीन वीडियो बनाई है भाई, डालब समझ में। हाँ, भले है भैया, तू बनावा करा, डाला करा करा। एक जन जौन आए है, मुझे सो, न कुछ लइके आई, न कौनो गुण, न ढंग, न कौनो सहूर, पोछा मारे तू। मार मार यहाँ का कैसे कमवा कैसे करत है? करत तो है दीदी। ये तरह करत ही? जबनिया तो चलबे करत है। भैया पोछा मारे ही। का हो, का कहू तू? हमारे भाई का के पोछा मारे ही? कितना नीक पोछा मारे यार, कितना नीक पोछा नहीं मारो, उससे नीक तो जूता पहने बा। अरे, एकर मुंह देख लो, ता शादी ब्याह कुछ ना हो। दीदी, हम लोग भैया है इनका, जैसे तो हाँ, कौन भैया, तो हाँ, कौन भैया, अपने भैया से, अपने भैया से उनका कर तू। तू नोट करबे करी है, का जोड़ लगाई नहीं है। हुआ मेरे भैया नहीं, पूछा नहीं कबो तू, हमारा किया, किया, किया। एकर तुन्नो करबे करी। हाँ भैया। दादा पानी मंगाए हैं गिलास। पानी मंगाए हैं? हाँ। चला ठीक है, लेके जाते हैं। अब ये सब जहर क्या डाली? आंखें को हुआ। अब तो, ए, जाओ, अंदर जा। मेरे सामने नहीं आया। ठीक है, दीदी, अब नहीं। जा, घर में जा। ठीक है, ठीक है, ठीक है। घर में चला, घरे में। ये नहीं, यही है भाई, आज फिर नहीं पोछा मारे, पोछा जा, जा, हाँ भैया, जा। अब मत जा। पानी ले जा दू। छछुनरो पोछा या धइ के गई। कथाऊ के नाम का। धइ के गया है, का हम करब, हम साफ करब। हाँ, उहे लखत ही रहत। का करे नहीं हम करब, मोबाइल चलाते इनके पाथर पर जात है। पर समय का जौन अटे, काहे के चाही, जब समाज में बैठिए तब पता चले। जो रियासत ही खड़ी करे है, ऐसे ना खड़ी करे है, मेहनत करे, ईमानदारी की रियासत आ खड़ी है। केहू कह नहीं सकत जवारे में, चाहे जौने यारी हो, राजा जिंदगी जिया जात है। हाँ बाबू, पानी मांग। हाँ, हाँ। का बात दुल्हन, गरम कचर कचर? का करत ही कचर कचर बाबू? जो उहे बमन लाया है, वो कचर कचर करत है। हैं? का बाबा? ओकरे के थोक सहूरो है। अरे अब दुलहिन जौन आटे आ बाटी, अब मान ले, अब उतना देखे ताके ना रही, जितना अपने तब के आ गरीब घरे के आई। बाबू, लेकिन मुँह बहुत डोलावत है। नाही भाई, मुँह काहे चलाई है? मुँह इतना डोलावत नहीं, बड़कई देख के बहुत मुँह डोलावत है। ओकर मतलब ई रहत बड़कई से बहुत मयाती है, बड़कई बहुत लेके आया है बाबू। अरे दुलहिन सब छोड़ा, जौन आटे धन दौलत कुछ ना बाटे, दुलहिन चार दिन जिए का है, जे धरती पाए बाटे, आज आए बा, कल चला जाए, ओसी ना मोह माया होत, लेकिन तोहार पतोहिया ठीक ही है कि नहीं, सौ सोने का है। तोहका तो ठीक ही है, तोहका हियाँ बहरवा देखा था, तोहका ठीक ही है, जौन घर में भाई देखता ठीक रहता है। हाँ, वो तो आइए आटे, लेकिन भाई चला, उसे मिल बाँट के कौन सा एमा हुआ है, बेचारी जौन आटे, उनके भाई बाप, अरे बहुत जान ला संस्कारी यहाँ, बहुत सम्मान करत हैं। चुप रहा बाबू, ये तू देख के ये तोरे मुँह ना कगो बतलाए दे, चुआ चुआ तोका समझ में आए, बहुत नीक है सब ना। हाँ, वो तो आइए है, लेकिन चला दुलहिन, कौनो ऐसी बात ना है ना, जौन आटे सबका समारा का करी अब। एक बीता धोती ना है ना उनके पेटी अटैची में। अरे तो दुलहिन, हमरे तोरे का कमी है, 12 11 आ देतू ना, जौन पहिने ओढ़े, जौन होए पहिने ओढ़े। कुछ ना बाबू, ऐसे पोछा लगावत रही, पूरा पोछा कितना आपन साड़ी रगड़त आवत रही। अरे अबे जान ले दुलहिन लड़के आए, लेकिन एक चीज आए, ओ कहते दुलहिन, ओ भैया जौन आन को खाए कमी ना होए के चाहिए। नाही, नाही, नाही बाबू। हाँ। उनका कैसे बेग नहीं कहे नाश्ता बनाए दे, हाँ, हाँ। खाना खाए हैं। अच्छा। बाबू इतना सामान लेके आए हैं ढूंढे पूजवा। अच्छा, अच्छा। ये इतना बड़ा बड़ा रेड़ुआ लेके आए हैं। अच्छा। कहाँ रे, कहाँ धरी बाबू? हम सोचत रहे जौन नवनिया नहीं बांटा कि कावा बाएं। हाँ, बांटा जी तो। कहत रहे बाबू बंटवा दी का? नाही दुलहिन, डारा जौन आटे, आए बाटे, ना तो ओ किया से आटे, एकदम मारा, कोनो चीज ऐसे बात नहीं ना, आराम से खा पिया सब क्यों, आओ, न, दई दू चोटकाई ना तो ये का। चुप रहा बाबू, उनका का दई दे? उनका अगर देई हो तो उनका भाई बाप यहाँ लेके आवे। अरे भाई, अब वो ठीक है, चल, अच्छा, ठीक है, कोनो बात नहीं ना भाई। अब खेती त्योहार आइए आटे, ना है ना, दुलहिन अपने पास 12 11 है, कोनो दिक्कत आए ना आए, 50 बीघा खेत है, सारी कहीं चाहे जितना कहाँ है। हमरा कितना भारा हो, उनका देख के चाही, कितना भारा हो, ना खिचड़ी, ना घुघुरी, ना सेव, ना त्योहारे कुछ लेके आवत है, इतना मारे जरा कहाँ। हाँ, अबे कितना बड़ा बड़ा दुलहिन जानती है, 2 साल में बियाह के बाद। अब अइहें जौन आटे, वो सब सीख लेंगे जौन आटे। वो अपने का कमी है, धन दौलत दुलहिन क्यों लेके जाए ना ये धरती से, यो जान लो। 2 साल में तो ऐसे उनका जनाई जाता है, जैसे पुरान हुई, वो सब लेके आई हैं। हाँ, वो तो आइए है। चला ठीक है फिर, आए? चला ठीक है। हाँ, उनका भैया खाना वाना बने कबाओ। हाँ, हाँ, उनका बने खिलाओ, वहीं चल रहे कह दीजिए। हाँ, बिस्तरा लगा दिया। ठीक। हाँ, चल। और तोहका तो छोटका जनी नीचे रही। दुलहिन अब आपन नहीं भाई, दर्द होत है। अब का भाई, अब धन दौलत के चक्कर में ना हो, जौन आटे परी है, लेकिन इतना माना कि सौ सोने की बिटिया पाए हैं, इतना जाना और कुछ ना का भाई। भाई, हमका तो और कुछ ना कहा जाए। सुसुक्का बहावत में, आवा दे अम्मा का बताई आज हम। अरे का भा? हुआँ बैठ के सुसुक्का बहावत यहाँ, यहाँ पोछा धक गए यहाँ। हमका देखावत यहाँ रोए के, गाय के। अच्छा, उनके उहे कला है का? हमरे माई बाप सामान दे होते, आज दहेज वहेज दे होते, तो लोग मयाती सबके वो तो हम जैसे पराई होई गई है, ये जने यहाँ उनसे बियाह हो गया है। और चला गया, कबो फोनो करके ना पूछते ना भाई, हम फोन करके बता दी तो कहिए कि का घर में आई है, घरे सब फिर माँ जेठनिया वो सासू जीजी ये ना तिहे, हम कब घरे कैसे जाबे करे अपने घरे ना फोन करके बताई, इतना हमार किस्मत खराब यार। भैया देख ले अब कैसे सबे करता हमरे साथे। हम का करी, हम तो भाई थोड़ो भाई। कहाँ निकहाँ आज फंस गए हम। दीदी। आज इनका धक्कूटी निकाह पकड़ के हम। चल, चल, आज इनका छोड़ दे। दीदी। का है? का है तो दीदी, दीदी बुलाओ। अरे नहीं मार, आप दुखड़ा सुनावत रही, हम कहे हम ता भाई होई ना भाई। तू हियाँ दुखड़ा सुने बरे आइल है? और तू हियाँ ऐसी दुखड़ा रोवत है? ना काम, ना धाम, हुआँ छोड़ के आई ना, पोछा हुआँ छोड़ के आई ना। चुप रह। ये तेरा जतिये जनवई है। अब अपने भैया से ना बता पाओ, ये तोहरे भैया से बतावत है। हमारे भैया आए हैं, दुख है। ता माई बाप मर गया, हाँ, ता भाई। खुद ना बता सकतू। खूब दे रही है मुँह में के। मैं तो देखा, देखा नहीं तो। दीदी, हमार कौन गलती है? मार के ही गाड़ दे कमरा में। देखा दीदी, ये सब तोरे घर के मैटर है, ये सब हमसे ना होए, हम जाते हैं। जा, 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 पहले जा, इनका बारे में बताई। इनका दीदी, हमार कौन गलती बा? हम तो कुछ करे नहीं। चुप, चुप, जबान बहुत खराब है। जबान बहुत खराब है। इतना मुंह बंद रहा, तो कुछ मुंह बहुत चला। रोज दिन हमका दिखाबू तो भाई, मुंह सब फोड़ दे। दीदी, हम का करते, भर पेट खाना खात और तो कुछ करते ना है। ये दीदी, हमका काहे मारते हैं दोनों जनी? खानवा ना खाबो, हमका खाबो, हमका खाबो, मुंह धो सब दिया। जिन मारा दीदी, बहुत लागत है। अम्मा, जिन मारा, लागत है बहुत ज्यादा। अम्मा हमका काहे कहते हैं? अरे, तब मैं कहला बाटे, ना कुछ लेके आए, ना खाए। आज पेट भर खाती है, बेटे। जब से तू हो यहाँ घरे में, तब से हमार देवर एकदम ना कमाता, ना धमाता, का जनी कहाँ चला गया, आवे तो ना आवे, नहीं लेता। चुप रही है तू, जानो। नहीं, कहाँ धरी धराई रही आई। मन करे से मारी थबौड़ा से मुंह लाल हो गया। जो ऐसे थबौड़ा बनाई गया। अब बाबू के सामने, बाबू के सामने आवाज ना निकल, चाहे नहीं आवाज खींच ले। हाँ, ना बोलब दीदी, लेकिन मारा जिन। और वो पोछा का छोड़े? दीदी भूल गए, कहूँ जा घरे में, हम चली गए घरे में, दीदी जिन मारा बस। अरे भूल बात तू। चल तो हाँ, 10 हो गया है। नहीं। बाबू के सामने बोलू तो हमारा चनपटा लाल हो गया। बाबू के लोथ हाथ लखत। चुप, एकदम चुप। मुंह बंद कर। अब निकली तुम्हारा लाल हो जाए मुंह। मुझे सब बिटिया। बाबू बोला था, अम्मा जात ना, अब तुम्हारी आवाज निकल गई, खींच दे आवाज कहाँ खोप गाड़ दे तो धरती में। बीमारी वाला एकदम सुन के बाबा आवत, आवाज नहीं निकलती। का आवाज लाई? बाबा, ये मुझे ना आवा। हाँ। ओ, देवरनिया की तबीयत तनी खराब है। का बा, काहे चिल्लाहट मचावत आ सब तू? बाबा, उनका का कथी जौन अटे लाग गया, तनी चोट ला रहे वो ट्यूब के। अच्छा। कहेला मल दे तो मलवाउते नहीं यहाँ। अच्छा, अच्छा। कुछ ना बाबू। हाँ दुल्हन, बतावा। ऐसे दुल्हन ने मार हा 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 के रही, मजाक के रही, या चिल्लाहट। अब कमरा से बाहर आवाज जावे करा। अच्छा, ठीक है, गदेला है ना, आता है क्या? हाँ। कहाँ गन पाई है? भाई, यही तो हुई है। अच्छा, अच्छा, चला ठीक है, अच्छा, अच्छा, माई बहरवा है। अब जान रहा नहीं, नौसर ये सब जने रील बनावत ही, का बनावत ही, बस हम जान ही नहीं पाए। अच्छा, ठीक है, ठीक है, हाँ, कर जा, अच्छा। सुसुकन आवत ही। तू बाबू को देख के पगलानी, हाँ, पगलानी, हाँ। उनका जैसे मुंह का मारी लाल हो गया। अम्मा इनका मारा चमड़ा खींच देती। जिभिया से खींच ले रखिए लगाई। का सांस तोहार तनिको निकले, जिंदगी भर खातिर खींच देब। जानो, और बेटा तोहार बाप दे रहे हैं। मारा दीदी लागत है। हाँ, लागत है ये। लागत है, लागत है, तुम्हारा मुंह लाल हो गया है। हम तो इनका भाई मारी मुंह लाल हो गया। अगर सांस निकली ना, खींच ले तो जिंदगी भर का। रहबो ऐसे रखी। बेटा, बेटा, इनके बाप दे रहे हैं, इनके बाप दे रहे हैं। ये हमारे बेटा पे आके चढ़ के बैठी है, इनके बाप दे रहे हैं। लड़के आए हैं बेटे को। चलो खाना बनवा। और तू आज वो पोछा लगा दे, ठीक? हट, चल अम्मी। चल तनी बने खाई ले, जौन बचे हुए खाबू। और आज जल्दी से झाड़ू पोछा लगाओ, नहीं तुम्हारा फंदोजा लाग जाए। अब हमारे सास जंतु ना हो, हरामखोर। इस तो आज मोबाइल के लाग भूल गया है। चल दो भाई देते हैं, मैं बाद में देखब। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ। भैया। हाँ, हाँ, बोले। हम चला आवा हमरे घर, हमका सब बहुत मारत आ हियाँ। हाँ। हियाँ हमका सब बहुत मारत आ, बहुत सतावत है, दिन रात मारत रहत है, ठीक से खाए ना देता हमका हियाँ। उनके तरह भरा जरा है, उनके घर दुआर इतना बढ़िया, इतना खेत बारी है, पैसा कौड़ी कैसे खाए के भी देता है बिट्टी? भरा जरा है, तब मारत आ खूब। काहे बिना मारत ना बेटी, का बतिया है? जौन दहेजवा ना पाया, बड़कई दीदी के पाया, उनका कोई कुछ ना कहत, उन चाहे जौन करे, उन कुछ काम ना करते, तब वो हम सारा काम करे, लेकिन हमहिन का हमेशा मारत रही हैं, दुन्नो जनी मिल के मारत ही। अब जान तू है, इतना गरीब अपना सबको है, जितना बन पड़ा उतना तो दे ले। और जान ले, इतना हम सबको गरीब है, उनके किया जाए, आप आवे सोची तोरे किया चला आई, लेकिन आई इतना गरीब है कि उनके बेइज्जती होए। लेकिन अब बात यह तोका मारत पीटत है, तो आवत ही बिट्टी जान तो बा, दादा नहीं ना कहा? दादा, हाँ, मैं मारत रहे दोनों जने। दादा आए ने तो दादा भगा दी ही। अब इतनी रात होइ गई है, अब ठीक है, लेकिन जान तो बा, आवत ही, रात बहुत होइ गई है बिट्टी। हाँ, हाँ भैया, चला आवे ना, आए सब हमका बहुत मारी, मार डली हमका, हमका लागत है। ठीक है, आवत है बिट्टी, बस तुरंत आवत है। हाँ, हाँ, ठीक है भैया। अरे, मोबाइल ये बोल के, मोबाइल में छूट नहीं? ना भैया, हम ना लेन मोबाइल। ठीक है, कोई बात नहीं। खाना खा ली, चल पोछा कर। लेकिन ये बड़वारक बिटिया ही, उनका अढ़े ना सकित। लेकिन यही गरीब दुखिया के उनका ढंग सहूर ना है ना। का भरी, का भा? लगावा ई पोछा। लगाओ पोछा, लगाओ, लगाओ जल्दी से, लगाओ नहीं तो जीभ खींच ले, लगाओ जल्दी। चुराई ना तो का करी हम? कचौड़िया बनाओ। कचौड़िया हम ना बनाउब, चला बनवाए। का बनाए रहे हो अम्मा? का बनाए रही? बनाए रहे जौन खाए रहू ना, सुन भुलाई जात गऊ का भैया? बचा ना है अबे? आहे बचा। चलो फिर चलो। पोछा लगाओ, आवत है, देखी। पोछा लगाओ। जाई बाबा से बता दी। जान ला कि अब का आइली तो कट्टे जौन अटे सोई फिर। ठंडी तो पड़े लागो। हाँ, लेकिन हमका कौनो दिक्कत नाई ना, आराम से एकदम। दादा। का बा दुलहिन? बाबा हमका बहुत मारा थी। के मारता? के? दीदी और अम्मी। काहे का? दादा जब वो दिना गया है ना, तो हमका दोनों जनी मारत रही। आय? हाँ। तो हमका काहे बताऊ नहीं? अब आई तो घर है तो हमका बताऊ ना, कहीं तो बीमारी है। ना बतावा देती, बहुत मारत थी। आय? इनका सबको देखा ये सब बाटे। नहीं, दुलहिन तोका डेराए के ना है ना, हम इनसे सबसे बतलाए लेबे। आय? और नहीं तो वो ससुर के नाते लिहाड़ निकल गए, बियाह शादी कइ दे, कबो देखावत नहीं, मुँह में करिया लाग गा उनके। देखा गया तो बताई उनके हम। काती दुलहिन, रोहू गाँव जी नहीं, गाँव देश वाले जनिए बड़ी बुराई हो, उनका सबका मार कर दुलहिन, नहीं? हाँ बाबा, हमका बहुत मारे थे बाबा, बचा लेना, हमका मार डालिए बाबा, घर में बहुत मारा थे, दोनों जनी मारा थी हमका। नहीं। केहू से बतावे ना देती। का तई दुलहिन, काहे बिना वो सब मारत गरियावत है? ये जान ला घरे में सब कुछ भरा जा रहा है। बाबा बहुत मारा थी हमका, या देखा कुल मारे हमरे लागा, बहुत दर्द होता है। का बताई, हम कुछ समझे में ना आवत है। आज तोरे चलते दहेज ना मिला बाटे। अरे नाई, के याद है जो? बाबा, अम्मा आवत ने कुछ कहा जिन ना, बहुत बात। का बाबू? कुछ नहीं, ये कहा थी दुलहिन, हाँ। तबीयत खराब है, का है इनका? हाँ, तबीयत खराब है, दवाई कहे चला लाए दी तो ना सुनी ही। हाँ। तब हम बता दिया का दवाई? हाँ, कहीं तबीयत थोड़ा खराब। अच्छा, जा घर में जा, जा। जा, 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 उन दवाई लाके मंगाए, घरे ही खाई लू, अच्छा? हाँ, ठीक है। खाना खाई लू, दवाई खाई लू, जा आराम कर। बाबा, ये का बैठा? जा तब तक बैठा। अच्छा, अच्छा, हाँ, खाना बन गया? हाँ, खाना बना, हाँ। तब तक बैठा, पहुँचा दे। हाँ, लावा खाई। लावा खाई, हम आज जीव डेराइ के दुलहिन, हम कहे का भवा इनका रोवे लागे। बाबू, अब इनका सब चीज अब गए पठाए रहे बाजार। अच्छा। दवाई मंगाए, जो सामान चुका है, ओका मंगाए हैं। हाँ। कहे कि अरे, हुई हम कहे कि देखिए अंदर ना रहे, हम कहे देखिए खाना खाए लेता है, खाए नहीं ना दे, जब ये खाए लिए। अच्छा, ठीक है, फिर लावा खाना खा ली, दिखो रहा है। पूरे पता वहाँ को मारा था, इधर उधर। चला। ले, बाबू जान तब तक है, हाँ। ओ जाओ सब, गा रहो बाबा दुखरा रोवा, हाँ? बाबा से कुछ बताए नहीं? नहीं, ना बताए, अम्मी, ना बताए, जिन मारा बहुत लाग। बताए होबो तो चमड़ी घिसीट के मारब हम। ना बताए अम्मी, हाँ। अब हमका ऐसे सास जिन जानू, तोहार चमड़ी निकोल लेब हम। मुँह मारक बिटिया, ना कुछ पाए ना लाही, गया बाबा से रोवती यहाँ। सब कुछ बताए ना, हमका बाबा बुलाए रहे रहे। बताए होबो तका जान लू, तोका हम कहत है घिसीट के चमड़ी तोहार निकोल जाओ। कुछ ना बताए। हाँ, चला ठीक है, जा बैठा। अब बना खा ले तो आऊ तो जौन बचा रहे हुआ खाऊ। सुस्कत यहाँ हमेशा। बस हरामजादी। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी। भैया, भैया आइ गए, हमरे लागत है। बिट्टी, बाबा, बिट्टी। भैया, भैया। का है? भैया, हमका बहुत मारा थे उस समय। कहाँ है? दादा? दादा आई रहे ना, बे लागत है खाना वाना खात होइए। अच्छा, रोवा जिन बिट्टी, रोवा जिन, रुको, हम देखत हैं। कौन है, कौन है? चोर है का? जिन मारा हमरे भैया है, जिन मारा। चोर है, चोर है, कहाँ का चोर है? जिन मारा हमरे भैया है, जिन मारा हमरे भैया है। अरे, ये हमरे भैया है। बिट्टी, नहीं, बिट्टी, हाँ, नहीं, अम्मा। कहाँ पे बुलाए है, पे बुलाए है? ए, बिट्टी, बिट्टी मारा जिन, बिट्टी देखा तू हो, हमरे बड़की बिट्टी जैसे। हमरे बड़की बिट्टी जैसे। जिन मारा हमरे भैया का। तोहार छोट बहिनिया। कैसे पता करे? तोहार छोट बहिनिया बिट्टी, जिन मारा, मोर बिट्टी हो। तू राती मारे हाल चाल ले। अरे, राती नहीं यार, अम्मा इसे ना आवत रहे, हम के देखी। मुझे उससे कुछ न लावत न देत। मारा दीदी। इनका शकल देख के चाटी हम तो। बिट्टी देखा, इज्जत तोका देइहैं, तोहार सेवा पानी करिहैं बिट्टी, बहुत जान ला। चुप, चुप, ना ता जबान एकदम बिच्चा पर है, या जब से आई तब से माँ जी और घरे नहीं आई साथ। बिट्टी। बैठ, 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 बैठ। अरे, राधा अम्मी। बोला रही राती हमार घर लुटवावे के, हाँ? आय? ना अम्मी, हम ना बोला रहे भैया का। अरे, हम बिट्टी हाल चाल ले आ रहे, अम्मा मारा जिन बिट्टी हमरे। हाल चाल ले तो हमार घर लूटे और दैसरक माती। का बिट्टी गरीब हो पापा का, मतलब गरीब अही जरूर, लेकिन तो है इतना तोहन गरीब ना है, तोहन गरीब होए के एक्टिंग कर। का लेके आया, का लेके आया? तू कल मुँह रोक दिखाबू हमका। अम्मा, हम जौन मान सम्मान दई देब ना, और जौन तोहार सबके सेवा पानी माँ बहिन कई देई ना, और कितनो अमीर रहे तोहार कई ना पाए अम्मा। ना झाड़ू लगावे सहूरा, ना पोछा लगावे का, सेवा करती हमार। जान यहाँ जिन सतावा हमरे बिट्टी के जान दवा, तोहार बहुत सेवा पानी करिहैं। और बिट्टी चुप, तू चुप, तो लगा दे। ए, का बा? अरे दादा। का बा भैया? का बा? आय? का बाबा? ए भैया, चलो ऊपर बैठ, मैं हियाँ बैठा। बहुत दिन बाद आया दादा, फिर दो जने एक दूसरे के देख के रोवा। अच्छा, नहीं, डेरा जिन, अरे आई घरे में, कौनो की दिक्कत ना हो। चुप रहा, ए। अब हम पूछत रहे, बाबू कहाँ गए बाबू? तू हम बताए, तू तोका देखे ढेर दिन, तो वो साथ में देखे हैं। अच्छा, अच्छा, नहीं, डेरा जिन, आओ, काहे भूमि बैठा, तब कट के बैठ जा, चला, बैठ जा। ये भाई, गए, गए, हाल चाल पूछ ले बाबू। हाँ। उन दुल्हन पे चला, खाली बतलाए अपने भाई से। अच्छा। इनके। भैया नहीं, चोर हैं, चोर, चोरी करे यार। नहीं, ऐसे ना बोले के चाहिए, नहीं, कौनो बात नहीं। अच्छा, अच्छा, भाई, कादी, खाना वाना खाया हो? हम तो खाए नहीं, न भैया इनका। हाँ, कब आएन? अबहीं आएन, अबहीं बाबा, रतिया में आएन। बाबू कहाँ कतौ गए रहन, है, रात में लौट के आएन। अच्छा, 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 चला ठीक है। ठंडी है, कहे हाल चाल पूछ ली, तू है दुल्हनी, कहे आवा चला तनी बतलाए ला भाई से। बाबा, ये दू जने रोवे लागेन, बहुत दिन बाद देखे हैं, छोटकी बहुत दिन बाद देखे हैं, रोवे लागेन। देखा अम्मा, अभी तू शांत रहा। जानती है, तू दू जने अच्छा काम ना करती है। का बात ना, तो तनी और आगे हमें बताओ, का कहा था? जानता है दादा? हाँ। अबहीं इनकी जगह हम मार खाई, तो कैसे बीतत इनके ऊपर? कौन मारे दशरथ नाथ? कौन पैदा है माई के लाल तोका मारे? वो हमरे भाई के मारे, ओका हम जिंदा गाड़ दे। अरे अच्छा शांत रहा, का कहा चाहता तू बतावा? ये कहा चाहत है दादा, हाँ। इनका बहुत सतावत ही अम्मा और हमारी दीदी। का दुलहिन, सही अटे का? आय? नाही बाबू, भूले से पतो आहो कम सताओ, खाए पहिरे के एकदम दादा, हम गरीब आदमी है, कैसो कैसो अपन पेट पाल पावत है, हम कहाँ से दे पाओ बताओ? नहीं, एको पैसा नहीं चाहिए। दादा जानता है? हाँ। जब अम्मा और दीदी जब तू मारत रहू ना, तो हम सब कहा सब कुछ करता ही देख लिए। और इनका मोबाइल हम जानबूझ के दे के आए, बताए कि 1 लाख हम भूल गए। सही में भैया? हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई। एक चीज बताओ, रुक जा। बस, बस, दुलहिन, हम न तोका सबका मारब न पीटब। गंगा में हाथ उठा लेत ही, सुन लिया, बतावत ही। गंगा में हाथ उठा ले, चला ना तो सब तोरे नाम लिख दे, तोका सबका भीख मंगा दे। आओ बेटवा, तोरे घरे चला, आओ। नहीं बाबू। नहीं, बस। तू आया हमरे घरे, हमारा घर तोरे आ रहे हैं। अरे राम, अरे माई, अब तो हमसे कुछ कहता ही ना बनता है दुलहिन। देखा तो है जैसे कि आइस मारिस घर के बंद कई दिहिस। अम्मा बाबू सुनिहे हुआ तो का कहिहैं और नहु सुनिहे तो का कहिहैं। हमारा तो ऐसे दिमाग ना काम करता है। चला अम्मा बाबू के मनावा जाए और का उनका सबका लिया के आवा जाए, हमसे सबसे गलती हो ही गया है अब। लेकिन परदेसवा में हम सुनिए तो हमरे तोरे गलती ये नहीं करी है। गलती करे, गलती नहीं करबे करिए। चला अम्मा बाबू के मनाए लेवा जाए। अरे हमारी माई, हमसे तो बड़ी बड़ी भूल हुई है।